का बा हो? का यार भाई, अबकी होली वोली न खेलबे का? काहे ना खेलब यार? आवा फिर। अरे तू रुका रहा भैया, हमहूँ अबीर पिचकारी ले आई। ले आवा। जल्दी आवा। ओए पुरबहिन के बिटिया से लागत है कैसे? अरे काका है ना यार भैया, बरवा असल में नकली लगाए हैं ना। अच्छा रुका, लेके आवत है। इस नशे में है बहुत। कहो। हैं? हम तो जानते रहे न खेलिहैं यार, बिगड़िहैं उगड़िहैं, लेकिन बहुत अच्छा इंसान है यार। हाँ यार। अरे भाई, साल के बाद त्योहार आवत है, खेलिहैं न काहे? लेकिन हम जानते रहे भगाए दिहैं दुआरे। ए काका। गाँव में घर में न विनोद पता, न पप्पू के पता, और न उनके संझा होती है। दारू पे पहले हम फिट ही, अब काउ खाब, काउ पियब। हमार कहे मतलब और साथी कहाँ गए? रमेश भाई, अरे रमेश, अरे यार, तू मड़हा में घुसा है, घरे से बाहर निकरे पहले। का काका? हियाँ आ बेटा, आवा, होलिया न खेलबे? तार रात होइ जाए तो होलिया खेलबे? हाँ काका। अच्छा, ई बतावा। हाँ। तोरे घरे ना आए होत ना होत ना होली खेले ना तू। तू काका यार पे यार बहुत गंधात है पहले। पीबे बेटो तू? मतलब हमका दारू पिए सिखाउबे अब? चला तोहके बियर पिया देब हम। ना, बियर ना पियब। ई बतावा। हाँ। आओ चली गाँव में होली खेली आओ जा पहले। काका पहले हम तू खेल ली ना। अरे हम तू खेल लीन जे सथो तो वही हम तू। ए काका, हैप्पी बेटो, होली। थोड़े लगाए, थोड़े लगाए, थोड़े। अरे थोड़े लगा दी काका, तू नशे में है, जनात ना है, नहीं तो काई। अरे मथुआ में थोड़ के लगा दियो, थोड़े लगावत है। बेटो बस कर, तू तो एकदम मारे रंगीन कर दे। काका आशीर्वाद दे। आशीर्वाद बेटो। ए! अरे यार काका, बुरा न मानो, होली है। एक मिनट रुका, कपड़ा कैसे फाड़े तू, हाँ? अरे यार काका, साल भर होली है। साल भर होली ना, चाहे जौन हो, से उनसे नहीं मतलब है। तू काका कपड़ा छोड़ दे ना, कहा पूरा कपड़ा छोड़। कपड़ा हमार फाड़े, हाँ? कपड़ा छोड़ दे काका, कहा तही। हमार कपड़ा काहे बिना फाड़े? अब कहा एकदम फाड़ जाऊ अब। फाड़ दो, चले। काका छोड़। काका नहीं बन जानी। हमार मूड खराब कर दे है, बताओ तू। काका, गटैया कसा था। अब मिला ये सब बिगड़े जिन, न तू हमका बोले ना हम तोहका। जल्दी उठावा। बाबू पूछिहैं का बताउब हम? बाबू पूछिहैं तो कह दे स्कूटर में घर्रा उठे गाड़ी में। हाँ, मतलब हमका कुछ ना बा, हमारे कपड़े फाड़िए हैं। अब हाथ मिलावा। अब कहाँ गुस्सा आता है? कपड़ा हमारा काहे फाड़े है? मतलब हमका सिया के नौ दे दे है तू? हाँ? चला गाँव में। हमसे मिला पहले अब। मिले तो और कैदा मिली? एकर मिलब ना कहते हैं। हाँ। हमार पूरा ड्रेस फाड़ दिया तू। तो का करी अब? दोस्ती बेटवा ऐसे ना होता है। तब कैसे? गोड़े गिरा हमरे। नशा में 10 दाँव गोड़े नहीं रही हैं। नो मत। चला पहले पपुआ के। चला। काका। हाँ। पप्पू खिया चलत तो बा होली खेले, अगर उ जान जाए तो घरे से बाहर निकरे ना आराम से। कैसे बाहर न निकरी हैं? उनका कौनो न कौनो बहाना से बाहर निकाल ले, हम एक जगह लुकाई जाबे। चला ठीक है काका। हाँ, अब निकाले जरूर बाहर उनका। ठीक है। कहो पप्पू। क्या भैया? अरे यार, होली न खेलबे का? नाही यार, होली न खेलब अब। अरे यार, आवा यार, साल भर के बाद होली है, तू सब खेलबो ना करते हैं। देखा भैया, हम होली खेले तो खेल ली यार, तू सब पिछली बार होली खेले रहे तोरे सब साथे, इतना लगा दे यार रंग यार, का हमरे बाबू हरे चीन ना पाएन, हमका घरे में हिले ना देन 2 दिन ताई। अरे तो यार, अब की थोड़े लगाओ बे यार, इसे तनी टीक दीत बस। हम कुछ ना टिकवाओ, तू सब कपड़ो फाड़ देता, समझे कि नहीं? अच्छा, बियर व्यवस्था है, चलबे पिए? कुछ ना भैया, हम छोड़ दे, हम कुछ ना करी। जब ना खेलबे जात ही भाई, जा, कौनो बात ही नहीं ना। अच्छा, हे भैया, हे। हाँ। रिसिया के जिन जा, जब आए ना तो फिर टीक दे तनी से आवा। हाँ। काका, पकड़ा काका। ए, कहाँ से छोड़? पकड़ा काका, पकड़ बे यार काका। लगाओ, लगाए। भगबे तू, बहाना मारत है। लगा, लगाओ काका, लगाओ। कहाँ से छोड़ दो? रपट के बहा दे इनका एकदम से। चीर चार के मारा, सड़क बांध बना के इनका। बस, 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 बस। हाँ। हमरे नाम पे। बस भैया, जा। जा। तू सब बड़ा बेकार है यार। हम बेकार तनिको ना। कहे टीका बे यार, इतना लगाए दे, हाँ? अरे घरे से बाहर निकल के का जानत रहे, बच्चा रहे, का बतावत है? सब कपड़ा फाट डाया। तोहका बाहर निकल जाए के चाही ना, एक साल बाद त्योहार आवा, तेल तू तेल लगवावत है, तेल लगी ना टहरत ही हम सबे। और फाड़ ले। काका तो फाटे बा, और कितना फाड़बे? तू सब दूसर कपड़ा पहनबे तो फाड़ब हम तो सब के। काका बुढ़ाई गया है, हम खत्म है। और चिल दवा। पहनबे दूसर तो फाड़ता सब। ए बेटा। हाँ। बियर चले, बियर। हम कुछ न करब। चल, एक पेग पगला है। चला। चला। काका, आराम से। हाँ, आराम चला, थोड़ा जल्दी चाहे, आगा दे ले खेलत ना, देखा। लगाए दे खूब। हैप्पी होली। हैप्पी होली। Happy Holi. अरे काका यार, तू उठ दे। बस करा, बस करा, के बस। ए, तेरी। हम जाते हैं अपने अम्मी से बताई दे। लड़के कपड़ा नाके फाड़ जाबे, बिगड़ा जाबे ना। अरे यार, हम ना जानते रहे, रोवे लागे यार, ये तो फंसाए दे। उ तो गदेला आटे, हमार फायदा में चल गया। अरे यार, यू फाड़ डर। ऐस ना हो घरे ओरहन लग जाए। नहीं फाड़। चल हे, चल भाग हे, काका। भैया। कहो लम्बरदार। ओ बड़का भैया। ए भैया, निकरत हा? का हुआ हो? का यार भाई, अब की होली वोली न खेलबे का? काहे ना खेलब यार? आवा फिर। अरे तू रुका रहा भैया, मुँह अबीर पिचकारी ले आई। ले आवा। जल्दी आवा। ओए पोरबहिन के बिटिया लागत हा कैसे? अरे काका है ना यार भैया, बरवा असल में नकली लगाए हैं ना। अच्छा रुका, लेके आवत है। इस नशे में है बहुत। कहो। हैं? हम तो जानते रहे न खेलिए यार, बिगड़िए उगड़िए, लेकिन बहुत अच्छा इंसान है यार। हाँ यार। अरे भाई, साल के बाद त्योहार आवत है, खेलिए न कहीं। लेकिन हम जानते रहे भगाए दिए दुआरे। ए काका। अम्मी हो। का भा बेटवा? रमेश, कक्कू, पप्पू हमार कपड़ा फाड़ देन। रमेश, कक्कू हमार कपड़ा फाड़ देन। अच्छा रुका, तो उनका हम बताई थे। तू सब यहीं रहा, हम जाते हैं, उनका दू जनक बताई थे वहीं। ठीक है। गए हमका लागत ना। आए ना, चला गए। अब नहीं। चल गए। रुका रहा। हाँ भाई, देख ले, मान ले। गए घर में घुसुर गए लागत है। रुक जा के लौंडे। अरे हट बे, देखे दे साले तो। हट, रुका हट, रहते हैं यार। काम कर। अब भाई एक हाथ मारो। ए, भाग काका। आवा गए, भाग ले हा। रंग लगावे के बहाना तुझे कपड़ा फाड़ होली खेलता है, आय? आवा कपड़ा फाड़ होली खेलाई तोहका छेद कइ देब ना। ये कहा रे का हुआ थी पिचकारी इस रंग बहे तोरे सबकी। भाग चल हम लोग। बच गए यार काका, किस्मत अच्छी रही। अब पार मिला भाई। कहो, एक दाएं दागे नहीं यार, कहो गोली लागत ना है। अरे पछोड़ा में दगाए नहीं यार, कहा कि बच गए भाई। ठीक है, नहीं तो वहीं एक छेद और हो जाता। तू सब हियाँ का करता बैठ बैठ, आय? और ई बतावा, हमरे बेटवन के कपड़ा के फाड़िस? हम ना फाड़े है, यहे फाड़ेन है। काहे बिना फाड़े बेटवन के हमरे कपड़वा तू? दुलहिन, हम ना फाड़े, ये फाड़ेन है। हम ना फाड़े, फाड़ेन। हम कहाँ फाड़े? हम तो पी के नशा रहे हैं। मतलब तू सब केहू ना फाड़त का, दूसर केहू फाड़ दिस, उन्हन बताए ना हमसे, ठीक बा कि नहीं? काका तो हो, कहा रे कपड़ा केहू जिन फाड़ा ना, पी लेबे दारू तो उहे उल्टा सीधा। दुलहिन, हम ना फाड़े। हम जात ही FIR करे कि तू हमरे लड़कन का नया कपड़ा लाके दे जा खरीद के। रहे दे, नया कपड़ा दे दीन जे। हाँ तो ठीक है। होलिया खेल ले फिर। अबहीं होलिया खेलबे? होली के 2 दिन 4 दिन पहिले न उधराई जात जाइए होलिया खेल। अरे पहिले खेल लेत का भा, का आग लागे चला ही ना रखा ने। पहला नंबर तो जो ना कपड़ा फाड़े और कहता होलिया खेल ले। एको पैसे के दिमाग है तोर सब पास? कहो काका। हाँ। बंदूक देख लेता है, दरोइये उतरिए। का करी यार, एकदम जान ले हार्ट फेल हो वाला रहल माए। आओ चला। चुप रहा।